नई झुलनी के छैया बलम दुपहरिया मनाई ले हो। नई झुलनी के छैया बलम दुपहरिया मनाई ले हो। नई झुलनी के छैया बलम दुपहरिया मनाई ले हो। 4 महीना राजा गर्मी के दिनवा, गर्मी के दिनवा हो, गर्मी के दिनवा। 4 महीना राजा गर्मी के दिनवा, गर्मी के दिनवा मा टपके पसीनवा। हो टप टप चुआइला पसीनवा, बलम तनी बेनिया डोलाई देव हो। टप टप चुआइला पसीनवा, बलम तनी बेनिया डोलाई देव हो। टप टप चुएला पसीनवा, बलम तनी बेनिया डोलाई देव हो। नई झुलनी के छैया बलम दुपहरिया मनाई ले हो। बड़कई जिज्जी, बढ़िया जूड़ा बांधी ना, बढ़िया देखा तुमरे लगाई दी ना जूड़ा। बड़कई जिज्जी खुली ना मइके जाता जाता। जाना फोन आइगा अम्मा के यार, देख लिया बड़कई जिज्जी। अम्मा के यार फोन आए। हेलो, हाँ अम्मा नमस्ते। हाँ बच्चा नमस्ते। निकरी कि नहीं बच्चा घर से? अरे अम्मा काहे टेंशनियात है? अरे बस तैयारे होई था, झिनकू के बप्पा गए तेल पेरावे। बस ये बाजार से तेल पेरा के लौटे कि तुरंतै निकरि लई। हम कहे तौदी हम पंचे तैयार होई, साड़ी लूका पहिनी तौदी आइन जइहैं। हमरी छोटका मंझिला दुई जने तैयार करे में लागी है। परेशान ना हुआ अम्मा, आई जाबे। आइ जाओ बच्चा जल्दी से, रहिया ताकित है। का है अम्मा, तबीयत ठीक नहीं न का? अरे नहीं बच्चा, तबीयत ठीक है, वही गांठी गूंठी पिराती है, बाई पकड़े है बच्चा। अबे अम्मा, तुम्हार बाई नीक नहीं भई, आ दवाई तो धरावे गई रहा छेदी के पुरावा मा। कहाँ बच्चा, कौनो फायदा नहीं भय। अच्छा चलो ठीक अम्मा, फोन रखी था, बस तैयार होई, जैसन आए जाए तुम्हारे पाहुन जैसन चल दई। का कहती बड़कई जिज्जी अम्मा? अरे अम्मा रास्ता देखती कि बिटिया कहीं आवे, जल्दी से मुलाकात हुए। एक तो ई झिनकू के बप्पा के ऊपर हमरे लागत है गुस्सा। जौने दिन हमका कहूँ जाए का होई, कहूँ हमका मइके जाए का होई, त अदबदाई, अदबदाई इनके काम निखरी आई। ऐसा चाहे बैठी रहे घर मा। अब हमका आज मइके जाए के तो आज तेल पेरावे गए, अब तक का नहीं पेरा सकत रहे, जौने दिन से बम्बई से लौट के आए हैं। हाँ? अरे बड़कई जिज्जी गुस्सा ना, उते होइहैं बड़कऊ। तेल न पेरौती तो घर मा सब्जी बनावे के तेल तो नहीं रहा। अरे तो बहिनी पिंकीवा के बाप से, कलुआ के बाप से नहीं कह सकतू रहे, दुई जनी अपनी अपनी भतारन से। हमारे मनसवा मिला रहा तेल पेरवावे कहिया। अब आज हमका जाए के तो हमारे मनसवा कहिया थमा दियो कि जा तेल पेरवा लाओ। हाँ? आई जा बड़कई जिज्जी, तुम तो और मने अपन मनसवा हमार मनसवा का आया। घर मा सब जने रहती खात तो चाहे जैसे कह दीना, बड़कऊ से कह दीना, बड़कऊ तिनी का ध्यान दिया थी सब चीजन मा। आ तेल एल बड़कऊ पेरवाए दिया सही से। हमार कलुआ के बाप जनतुए बड़कई जिज्जी, बम्बई मा यहाँ हमेशा रहत, उनका ई सब चीजन का ज्यादा पता नहीं ना। उ पता नहीं उल्टा सीधा कहीं भी पेरवाए के ले आवे। ई खातिन बड़कऊ का दे दीना रहे कि पेरवा लावे। जा बड़कई जिज्जी, तुम तो और नेतिक तो जबाने नहीं ना आजकल। अरे कौनो कौनो काम मा यहाँ बड़कऊ माहिर है, तो कौनो कौनो काम मा यहाँ हमरे पंचन के मनसवा माहिर है। सब केउ यक्का जैसा थोड़ा है। चलो विधाता, तैयार होइ गई हुआ तो चलो, चलो बैठा के लइके ले चली साइकिल पे। यहाँ हम तैयार हुए खड़ी है ना, तेल पिरा लायन। आए गए झिनकू के बापा, अतनी देर से अगोरी तो 1 घंटा होइ गई, हमरी महतारी का फोन आइगा तब से। अब आई 1 घंटा में तेल पेरा के। चलो, धोती साड़ी पहिन लई तो चली, अब खाली मूड़े बांधे ना। अरे जब से हम तेल पेरावे गयन है, जब से तैयारी बनावे लागी, अबे तक का तुम धोतिन साड़ी नहीं पहिरे हो। अरे जौन पहिरे हो, चल दिया वैसे। झिनकू के बप्पा, तुम 2 मिनट बाहर बैठो जा, हम बदल के धोती आई था, ऐसा न चल दिया बे। हमार मनई हुआँ मइके के का कहिहैं कि इनके कपड़े लत्ता नहीं ना। अरे छोटकी मंझिली, चल धर दे अपन मेकअप वेकअप का सामान, साड़ी धोती बदल लई तो तिनिक जौन मेकअप बाकी रही गा बाद में कर लई। हाँ, ई तो बोलती नहीं, कहूँ का चली गई का? लागत अतना बोल दी ना, तो उन गुस्सन के मारे ये भागी लेहिन। एक बात बता मोटकी, ए बकसवा मा यहाँ का लाद के नैहरिया बांध के लई जात है? आई बल्टी वल्टी काहे खातिर लई जात है रे? तोरे माई खिया बल्टी वल्टी नहीं ने का? मने झिनकू के बप्पा, मने बक्सा मा यहाँ कपड़ा लत्ता न लई जाबे? आ ये गुड़िया रहा, कहे करा, कहे मइके मइहाँ सनिन्ना करे का है, का बार बार लौट के अउबे? अब जाबे तो यही लग गया, अब जौन है कि मनाए के अउबे ना गुड़िया सनिन्ना। ई खातिन कपड़ा लत्ता लई जाइत बांध के। मोटकाऊ, लदाई दीन हमरी ऊपर जैसे हुआँ धोबी का घाट आही न कहूँ। अब झिनकू के बप्पा जात जात हमरी शरीरिया में आगी न लगवा आगी। अरे मनसवा बनिए हो, त मनसवा का फर्ज निभावे का न परी, ऐसे होई जात है। चला पैदल चला चौराहे पर ले, हुआँ से बस पकड़ लीन जाई। झिनकू के बप्पा, हम पहले ही बताई दीना रहा तुमसे, इतना मेकअप सीकअप करके तैयार होई के बस में बैठबे तनी भीड़ भड़क्का मइहाँ। गाड़ी वाड़ी अउते हुए टेम्पो वेम्पो कौनो उनका रोकाओ। अरे वह देखा टेम्पो आवा, झिनकू के बप्पा, वह देखा, रोका नहीं, चला जाइए बहिना। रुक जाओ भैया, टेम्पो वाले रुक जाओ। अरे झिनकू के बप्पा, यही में हमरे गुस्सा लागत। अरे हाथ दई के रोकाओ। मटकाओ, हाथ दई के कहाँ से रोकाई? दोनों हाथ तो हमार भारी हैं, एक हाथे बक्सा पकड़े हन, एक हाथे बल्टी पकड़े हन, तुम नहीं रोका सकत हो। अरे भैया रुक जाओ, कहाँ के लई जइहा सवारी? ये चला गना झिनकू के बप्पा, तुम्हारी वजह से यही में हमरे फिर गुस्सा लागत है, देही जरी के राख हो जात है, राख। हम तुमसे कही तो मटकाना बस अड्डा तक खाली पैदल चल लियो, आ तमाम बसें अउती हुई कौनी में बैठ लीन जाई, और किरावो कम परी। आ, देखो, अब आया सीधा पॉइंट पर, तो सीधा पॉइंट पर पहिले ना आ जातू। जब तुमका किरावा बचावे तो पहिले न बताई देतू हमसे, अतनी देर से खड़े खड़े अगोरत है। अरे झिनकू के बप्पा, वा देखा, फिर आवा दूसर का टेम्पू, रुकवा जल्दी, नहीं यहाँ चला जाई, निखरी जाई। अरे भैया, टेम्पू वाले भैया, रुक जाओ, रुक जाओ यार, हमहू का चला खाए, वैसे ना हर चल पूरा है। अरे रुकवा झिनकू के बप्पा, जल्दी से नहीं निखरा जात फिरी, कब्बे पहुँचबे अपनी अम्मा खिया। बोलो भाई, कहाँ जाइए हो आप लोग? अरे भैया, हरचंदपुर के लगे जौन मझिगावा गाँव है, वही गाँव जाए के भैया, हमार मइका है, हम अपनी अम्मा खिया जाए थे भैया, गुड़िया सनिन्ना करे। बड़ी बेढब औरत है, पूछ रहन कहाँ जाइए तो दुनिया का रामायण बता रही। चलो भैया, फिर सामान धराई लियो, टेम्पू के ऊपर बैठा जाए, फिर ले चलो। नहीं, नहीं, देखो, ऐसा न ले जाबे। तुम लोगन का चार जनन के सवारी का पैसा लेबे। काहे भैया, चार जन के सवारी के पैसा काहे लेबा? हैं तो दुइने जने ना। देखो भैया, आधा तो तुम्हारा किरावा होइगा एक सवारी का सामान का, दुई दुई बक्सा लिहा, बल्टी लिहा, और एक सवारी का होइगा सामान का, दुई तुम्हार, और दुई तुम्हारे औरत के, मतलब वही मोटी है तो दुई जने भर के सवारी के जगह वही ले लिया है, तो हम उनके किरावा डबल लेबे।